छप्पर पइबू अलैची रैया कि आज हमरे भैया अवैया। छप्पर पइबू अलैची रैया कि आज हमरे भैया अवैया। हो पूड़ी कचौड़ी कई जेवना बनायो, जेवना बनायो, हाँ जेवना बनायो। पूड़ी कचौड़ी कई जेवना बनायो, और बनायो मिठाइया कि आज हमरे भैया अवैया। छप्पर पइबू अलैची रैया कि आज हमरे भैया अवैया। हाँ बहिनी, आज हमरे भैया आवत हैं खिचड़ी लइके। हाँ, यही का बहिनी जलेबी वलेबी छान के धरत है अपने भैया की ताई। हमरे भैया का जलेबी बहुत पसंद बा जाने बहिनी। आज तो बहिनी जान लिया डबल खुशी बा। एक तो हमरे भैया आवत हैं खिचड़ी लइके, आ बहिनी आज हम जाब अपने नैहरे अपने अम्मा खिया अपने भैया के साथे। बहुत रोज होइ गवा बहिनी अम्मा खिया नाई गए, बड़ी मोह लागी बा सब कहीं। अब जाब तो बहिनी खिचड़ी ले रहा, मेला सेला देख के तब वही लागे आउब अम्मा खिया से। ला बहिनी, इहे जवन बुढ़िया टुढ़िया हमारी बाटे, इहे बहिनी सबसे बड़ी कांटा बाय है। का जानी अब्बे जाए दिए कि नाय। रांध बहिनी कहत हई, कहूँ नाई जाए दिए हमार बुढ़िया, कहूँ कि कहूँ जाए दिए। अपना कूदी कूदी चारी बार जा करिहे, कहूँ अम्मा खिया अपने जइहे, कहूँ मौसी खिया जइहे। और जब हम बहिनी कहि दी थी कि हमें कहूँ जाए के बाय, तब बूढ़ा बुखार धइ लिया था, कहिहे कि हमका बनाए खवाए चली जाबू तो। हाँ, वैसे कौनो बात ना, ना बहिनी, हमरे भैया आवत हैं आने, तब बूढ़ा के कौनो न चले हैं। बूढ़ा कैसे रोकी है, हमका देखी थी कैसे रोका थी। जाब तो जाब अम्मा खिया हम अपने भैया के साथे, काव कैलई है बूढ़ा। ए नहीं तो खिचड़ी बनावे जाब। अरे मोरी बहिनी, तोहरे सब जनी से बतलाए चक्कर में बहिनी, जलेबिये हमार जरी जाती बाय। नहीं के। अरे लइ लिया हो बहिनी, लइ लिया, चिरैहा जलेबी 10 रुपया किलो, अउ गुरैहा जलेबी 20 रुपया किलो, लइ लिया। अरे मेला के माल है टोवई द पहिले, टाइट है कि नरम नरम। मेला के माल है टोवई द पहिले, टाइट है कि नरम नरम। सुना हे बहिनी, देखा न टुकुर टुकुर, खाला जलेबिया गरम गरम। सुना हे बहिनी, देखा न ऐसे, खाला जलेबिया गरम गरम। हाँ बहिनी, ऐसे टुकुर टुकुर लखा ना सब जनी, तोहरे सबकी ताई जलेबिया छाने है बहिनी, हाँ। आवा सब जनी गरम गरम खात जा, रसेदार जलेबी। एक दाईं खाई लेबू बहिनी त जिंदगी भर याद करबू। इतना बढ़िया स्पेशल जलेबी बनाई थी हम। अरे गुरही जलेबिया बिचाई पिया मेलवा में, गुरही जलेबिया बिचाई पिया मेलवा में, गुरही जलेबिया। गरमई गरम हो छनाई वही तेलवा में, गरमई गरम हो छनाई वही तेलवा में। गुरही जलेबिया बिचाई पिया मेलवा में, गुरही जलेबिया। अरे बड़की जीजी, जलेबी छानत यहाँ जीजी? हाँ, हाँ, दखिनाई। अरे बड़की जीजी, तोका जलेबी वलेबी बनावे आवत हो जीजी? अरे दखिना बहिनी, कुल आवत है हमें, काव नाय बनावे आवत है। अरे वाह बड़की जीजी, तू तो जीजी मल्टी टैलेंटेड है, हाँ, हाँ, जान लिया है। आवा दखिना बहिनी, आवा, आवा बैठा, आवा, का छत्ता तू खाई लिया जलेबिया, छाने हई तो मौके से आई गया हा। अरे बड़की जीजी, काहे ना खाब हो जीजी जलेबिया, वह खाए के चक्कर में आई नहीं हई। हाँ? का कहे दखिनाही? अरे बड़की जीजी, हमार कहे के मतलब ई बा जीजी, या जीजी जलेबिया छानत यहाँ जीजी ना, त सुअन सुअन ही महकत बा बहरा वाले जानी जीजी। हमहू जाती रहे तोहरे दुआरवा पर की जीजी, इतना बढ़िया खुशबू गई जीजी हमरे नकिया मा कि हम दौरी चली आए तोहरे हियाँ रसोइया मा। हम कहे देखी तो का बा बड़की जीजी बनावत यहाँ, इतना बढ़िया महकत बा। तब तब आयो जीजी। अरे दखिनहा बहिनी, वैसे हम बनउबे करी थी बढ़िया रचि के कि चार गाँव ले महकई। हाँ बहिनी, जब दाल बहिनी हम छौंक बघार दी थी ना, त पिछुआरे ले महकात है। इतना बढ़िया बनाई थी खाब। अगला बात इहे बा बहिनी कि हमरे बूढ़ा के पसंदे नहीं आवत। अब का करी? अरे जीजी, केहू के बूढ़ा का नाई पसंद आवत है पतोहू के बनावा खाना, जानू जीजी, कौनो न कौनो फीह निकाल दिया थी। अरे दखिनाही सही कहती है ते। अच्छा यार दखिनाही बैठ, जलेबिया खा। लावा जीजी लावा, त फिर का छत्ता खाई ली, जब इतना चिरौरी करत यहाँ त। हाँ? खा के बता दखिनाही कैसी बाय। अरे वाह बड़की जीजी वाह, एकदम मजेदार जलेबी बनाया है जीजी, एकदम रस भरी जलेबी बा। तब त हमार भैया खुश होइ जइहैं। अरे भैया बड़की जीजी। अरे हाँ दखिनाही, आज हमरे भैया आवत हैं खिचड़ी लइके, खिचड़ी। ओनही ताई जलेबिया छानत हई। अरे वाह बड़की जीजी। अरे दखिनाही, बहुत दिन बाद हमरे भैया आवत हैं हमरे घरे। चला गए रहे सऊदिया, 4 साल के बाद हुआँ से आए हैं, तब हमरे भैया हमरे घरे आवत हैं इतना दिन बाद। त हम कहा लावा वनका मनपसंद चीज कौनो बनाई, त बहिनी वनका जलेबी बहुत बढ़िया लागत है, दही जलेबी। त हम कहे लावा बहिनी जलेबी छान दी अपने भैया की ताई। अहे बहिनी, दहियावा धरे होई बहिनी त दइ दिहु। अब हम अवइया रहे लोटा लइके तोहरे घरा दहियावा की ताई। बाई गयो भले बा बहिनी, दइ दिहु एक लोटा दहियावा। अरे लइ लिहु बड़की जिज्जी, बाय दहियावा बाय, दुई भरियली दही बाटे जानी जिज्जी, 2 हफ्ता से बटुअरी हई। अरे मोरी बहिनी, 2 हफ्ता के दही, तब तो सरि गए होए बहिनी। खट्टाहिन खट्टाहिन गंधात होए। ए नाही बड़की जिज्जी, बहुत बढ़िया दही बनाए है जानी जिज्जी। अच्छा ठीक बा जिज्जी, तू ढेर दिना वाला ना लिहो, जौन 2-3 रोज के अकई भजलिया बा जिज्जी, वही मा के तोहका दइ दिया बस। अरे बहिनी, दखिनाही बढ़िया वाली दही देहे हैं। आवा बहिनी, हमार भैया, अपने भैया का बढ़िया गरम गरम जलेबी छान के बहिनी, जलेबी और दही खवाउब, हमार भैया खुश होइ जइहैं। हे बहिनी, हमार भैया सऊदिया से कमाए के आवत है। देखियो बहिनी, देखियो कितना बढ़िया VIP sari लइके आवत है हमार भैया हमरी ताई। अच्छा ए बड़की जिज्जी। आवा दखिनाही। अरे बड़की जिज्जी, हम कहती है जिज्जी, तबले जलेबिया तू छानती है जिज्जी, हम ही जाई ले आई दहियावा। हमें कुछ करे के ना है ना जिज्जी, अब कुल टहली कइ लेहे हई हम। हाँ, का परेशान होबू जिज्जी, दौड़ी जाबू। ए दखिनहा बहिनी, ई तो और बढ़िया बाती बाय हो। जा बहिनी जा। ए, आई है लोटावा जवन धरा बा बहिनी, यही में लाई आ एक लोटा दहियावा। उहे ताजी वाली दहियावा लाए। ठीक बा जिज्जी, जाती है ले आउब। हे बहिनी हे, अब लावा बहिनी हाली हाल हमहू कुछ तैयारी कइली। जाई ललकी से बहिनी तिनची बरा ओरा आपन बंधुआ आई डिजाइनदार, हाँ। बहिनी अम्मा खिया जात है तिनची बढ़िया शान शौक से जा फैशन से, ताकि कुल मेहररुआ गाँव का टुकुर टुकुर लखै। हे देखा मटका आए हैं, हे देखा मटका आए हैं। हे बहिनी। ललका, ए बहिनी ललका। हाँ बड़की जिज्जी। रे कहाँ हयू बहिनी? ए बड़की जिज्जी, यही कोठरिया में हई। आवती हई जिज्जी, आवती हई। अरे निकरा बहिनी कोठरिया में से। दिना भर वही कोठरिया में रहबू का? अरे आइ गयो जिज्जी, आइ गयो। आइ गई मटका, डाली दीदी निया। कुछ ना कुछ मंगाही ना आए होई है, हाँ। जानी थी बहिनी। अरे वजह के नुअन तियल कुछ ना कुछ घटा रहा था। चली आई है मांगे। का बा बड़की जिज्जी? अरे अउतिउ ना हो ललका बहिनी, मारी वहीं से लग्गे से पानी पियावतिया हा। हना लिया जलेबी, जलेबी तोहरी ताई लाए है, खाई लिया। ओहो जलेबी, अरे वाह बड़की जिज्जी वाह, मजा आइगा जिज्जी। लाओ दिया जिज्जी, बड़ा बढ़िया जलेबी महकत बा जिज्जी। यह जलेबी खाए के हमार मने कहत रहा कहिया से जिज्जी। ए जिज्जी बड़ी नीक है तू जिज्जी, हमरे मना का हलिया जान जात हो जिज्जी, हाँ। अरे ललकी, आज हमरे भैया अवइया यहाँ खिचड़ी लाई के, वनही के ताई छाने रहो जलेबिया। हम कहा लाई जाए अपने ललकी का दाई दी, उहो खाई लिए, दखिनहा के दी हूँ। अरे बड़की जिज्जी, तू बहुत नीक यहाँ जिज्जी। अच्छा बस करा, बहुत ढेर बड़ाई ना करा, जाने ललका बहिनी। अच्छा हे बहिनी, तिनची हमारी है बराबर बढ़िया डिजाइनदार बांध दिया था। अरे बड़की जिज्जी, कहूँ जवइया यहाँ का जिज्जी? अरे ललकी, हमार भैया आवत है आने, त जाब ना। आज अपने अम्मा खिया जाब, जानी ललका बहिनी। रे वाह बड़की जिज्जी, मने जिज्जी नैहरे जाए के तैयारी बा। रे त का करी ललकी, बहुत रोज होई गवा, अपने अम्मा खिया ना आई गयो, सबके बड़ी मोह लागी बा। अब यही खिचड़ी के बहाने चली जाई, हमार भैया आवत है आने। हाँ जिज्जी, हाँ, जाए चाहबे करी जिज्जी, कहाँ मौका मिलत है जाए का, इहे जानिए खिचड़ी आए बा, यही बहाने घूम टहरी आवे मनई। हाँ, अच्छा हे ललका बहिनी, कौनो बढ़िया डिजाइनदार हमार बरवा बांध दिया, एक ताई आयो तोहरे लगा। हाँ? आ तिनची जल्दी करा बहिनी, अब बनाए हमार भैया आ जाई है तो फिर का होए? अच्छा लावा बड़की जिज्जी, लावा बांध दी। अच्छा हे बड़की जिज्जी, सागर चोटी बनाई जिज्जी कि खजूर चोटी? जलेबी जूड़ा बनाई दी बड़की जिज्जी, जलेबी जूड़ा। ए ललका बहिनी, कुछ बनाई देती, कौनो बढ़िया डिजाइन बनाई दिया, हाँ बहिनी, देखे में नीक लागे, बस चाहे जवन डिजाइन बनाई दिया। अच्छा ठीक बा जिज्जी, आवत त हमरे बहुत डिजाइन है, हमारा पूछत रहो जिज्जी तुमसे कि कवन डिजाइन बनाई। जवन तोहरे समझ में आवे बहिनी, उहे बनाई डरावा, बस इतना रहे कि नीक लागे। हाँ हाँ जिज्जी, नीक काहे न लागे, ठीक बा जिज्जी, बांध दिए थाई हम। सिंगार दानी छुअटी हाय दैया दैया, सिंगार दानी छुअटी हाय दैया दैया। अरे हमरे खियत में आलू ही आलू, हमरे खियत में आलू ही आलू, आलू ही आलू, आलू ही आलू। बूढ़ा बड़ी चालू हाय दैया दैया, बूढ़ा बड़ी चालू हाय दैया दैया। हाँ? बूढ़ा बड़ी चालू हाय दैया दैया, सिंगार दानी छुअटी हाय दैया दैया। सिंगार दानी छुअटी, हाय दैया दैया। बांध दियो बड़की जीजी, तहार बरवा बांध दियो जीजी, बढ़िया जूरा बनाई दे है जीजी, जलेबी जूरा। आ जीजी बढ़िया गजरा वजरा लगाई दे है, बहुत सुंदर लागत बा जीजी, बहुत सुंदर। अरे बहिनी ललका, गजरवा तो हम लाइन ना रहे बहिनी, कहाँ से लगाई दियो? अरे बड़की जीजी धरे रहो गजरवा, हम अपन वाला गजरवा लगाए है जीजी, बहुत बढ़िया जमतिया है जानू जीजी। अरे ललका बहिनी, thank you बहिनी, thank you. ला बहिनी तीन चीज सिसावा ला, तो ला देखी त बहिनी कैसे बांधे है। अरे बड़की जीजी, सिसावा हमारा फूटी गवा बा जीजी। हमहिन 10 रोज से जीजी बिना मुँह देखे वैसे बार बार बांध ली थी। जा ललका बहिनी, जीजी जा जीजी, घर देख लियो, बहुत बढ़िया डिजाइन बांधे है जानू जीजी। चला ठीक बा बहिनी। हाँ, तो चली थई बहिनी, हाँ हमारे भैया वहिन वाला होइहैं। हाँ जीजी, हाँ जा देखा जीजी, आए हुए तो पानी वानी दिया। हाँ हो बहिनी, बार बार बंधाई के तो बहिनी तैयारी कइ लेहे हई, सज बज लेहे हई, मुला बहिनी एक्कै चिंता बाय। कवन चिंता हो बड़की जीजी, तुहे कौने बात के चिंता? अरे बहिनी ललका जनबे करा थू, हमारी जवन बुढ़िया टुढ़िया बाय, कहूँ जाए दिया थे हमका, कहूँ जाए दिया थे? हमें तो नाय लागत बाय बहिनी कि हम अपने अम्मा खिया जाए पाउब, अपने नैहरे जाए पाउब। काहे से कि बहिनी 3-4 रोज पहले वही कहत रहे हैं बूढ़ा से कि अम्मा हो खिचड़ी के हम जाब अपने अम्मा खिया। अरे भैया खिचड़ी लइके अइहैं तो रही के साथे जाब। अब बुढ़िया टुढ़िया कहती बाटे, काव करे जाबू जब तहार भैया अउबे करिहैं खिचड़ी लइके, वनसे बियल भेंट कइ लिहू, अपन मिल लिहू, का करे अम्मा खिया जाबू? अम्मा खिया चली जाबू त हियाँ के हमका बनाए खवाए। वैसे हम बूढ़ टेढ़ चल फिरी नाई पाई थी। ऐसे बुढ़िया टुढ़िया कहत रही जाने बहिनी, भतार काटी हमका जाए ना दे, हम जानती है बहिनी। यही से हमरे गुस्सा लागत है मैं अपने बूढ़ा के ऊपर। तावा बहिनी दुइये चार रोज की ताई नाई जाए देती नैहरे, एतरी जोर हमें मोह लागी बाई अपने अम्मा का। अरे बड़की जीजी बस ई है एतरी बात की ताई जीजी, एतना परेशानी है, हाँ? तू का इहे तरी भाती बा? अरे बहिनी, नैहरे जवैया है, तैयारी के है, जब ना जाए के पाउब बहिनी, त केतना दुख हुए, ओका त हमहिन जानी थी। अरे बड़की जीजी, कहा त जीजी एक ठी उपाय बताई। कवन उपाय रे ललकी? हाँ जीजी, वही उपाय बताई दियब जीजी ना, त जीजी जरूर जाए के पाउबू। हाँ, बूढ़ा तुहका जबरदस्ती भेजिहैं। रे कवन उपाय रे ललकी? हाँ जीजी। हाँ बताओ ललकी। बड़की जीजी, अपने भैया के लगे फोन मिलाए के जीजी कहि दिया कि भैया हो जब आया हिया त फिर जब हम हाल चाल पूछब कि अम्मा उम्मा भले हैं कि नहीं। हाँ हाँ हाँ, तब? हाँ जीजी, त अपने भैया से कहि दिया कि कहि दइहैं अम्मा का तबीयत बहुत जोर खराब बाटे, इहै जान लिया कि हार्ट अटैक आवे वाला बाय। एक दाईं हार्ट अटैक आइ गवा बाय, और दूसरका दाईं हार्ट अटैक आवे वाला बाय। हाँ? भक रे ललकी, हमरे अम्मा काहे का आवे हार्ट अटैक? हार्ट अटैक आवे हमरे बूढ़ा टूढ़ा के, जवन हमका इतना परेशान करत ही बूढ़ा टूढ़ा। अरे बड़की जीजी, तू तो गुस्साइन गऊ जीजी, तू हमार कहे के मतलब नाय समझिउ। हम झूठे कहे के कहती है जीजी, झूठे का हम का फुरे कहती तोहरे अम्मा का हार्ट अटैक आइगा। अरे अपने भैया से कहि दियो, जब बूढ़ा हाल चाल पूछिहैं, तो तहार भैया कहि दइहैं कि अम्मा का तबीयत बहुत जोर खराब बाय, उनके हार्ट अटैक का बीमारी होइ गए बाय, एक दाईं हार्ट अटैक आइ गवा बाय, और दूसरकी दाईं आवे वाला बाय, और कौनो पता नाय ना कि कब हार्ट अटैक आइ जाए दूसरकी दाईं वाला। अब बहिनी, ने जीजी, कहि दियो कि कौनो पता नाय ना कबले बात जिंदा रहे और कबले नाय। ये जान लिया बहुत तबीयत खराब बा अम्मा के। और कहि दियो कि, कहि दइहैं कि भेज दिया दीदी का, देख लिया अपन अम्मा का जीते जी। और वैसे 2-4 रोज सेवा पाती कइ दिए माई के। हे त का हुआ, जब रहबे ना करिहैं त का सेवा पाती करिहैं? अरे हाँ रे ललकी, ताही तो बढ़िया जुगाड़ बताए। हाँ जीजी, उहै तो। जीजी, फोन मिलाई के यही लागे ही बतलाई लिया अपने भैया से। उनका बढ़िया से सिखाई पठाई दिया ताकि बढ़िया एक्टिंग कराई। हाँ? हाँ ललकी, सही दिमाग लगाए ते, सही दिमाग। यही लागे हम फोन मिलाई थी अपने भैया के लगे। हाँ जीजी, हाँ मिलावा जीजी, मिलावा। हेलो, हेलो, हेलो भैया, भैया। हाँ बोल बहनी फुलमतिया। अरे भैया, कहाँ पहुँचिया? अरे आवत हई रही हम, हई बस पहुँचहिन वाला हई। अच्छा भैया आवा, आराम आराम से आया भैया। हाँ। अरे त चिंता ना कर बहिनी, हम आराम से आवत हई। अच्छा हे भैया, एक ठी बात कही। बताओ बहिनी, बताओ, कुछ लावे के बाई का? अरे छेना वाना लेहे हई बहिनी? अरे नाही भैया, छेना वाना नाही कहत हई। ए भैया। हाँ बोल बहिनी बोल, बोलती काहे ना? ए भैया, हम कहत हई भैया ना कि हमार जवन बूढ़ा हई भैया, हमका जाए ना दइहैं, हाँ, ए अम्मा खिया हाली से जाने भैया। त ए भैया आया, और जब बूढ़ा हाल चाल पूछिहैं घरे के, त भैया वनसे झूठ बोल दिया, कहि दिया कि अम्मा बहुत जोर बीमारी हई, हार्ट अटैक आवत है वनके, कौनो भरोसा नाय न कबले जिंदा रहे कबले ना रहे। तो भैया ऐसे बहाना मार दिहा ताकि बूढ़ा हमका जाए दिए, यही बहाने कि जाई हम अपने अम्मा के देख वकीली। और नाहीं तो भैया बूढ़ा हमार जाए न दइहैं हमका, जाने, बहुत खैतड़ी बाय हमार बुढ़िया। ए, ठीक बा बहिनी, ठीक बा, ते चिंता ना कर, तहिका लइके चला त चलब अम्मा खिया। हाँ। ठीक बा भैया, फोनवा धरत हई, उतैली आवा। जलेबी अलेबी छान के धरे हई भैया तोहरी ताई। अरे बहिनी, ठीक बा बहिनी, धर फोनवा, आवत हई हम, हाली हाल आवत हई। समझा दिहा रे ललकी अपने भैया का हम। अरे जीजी, अब भले बा जीजी, अब कौनो टेंशन नाहीं ना, अब आराम से जाए अपने अम्मा खिया जीजी। हाँ बहिनी, जब सीधी अंगुरी से घी ना निकरा बहिनी, तब अंगुरी टेढ़ कइ लिए हैं। जब बहिनी अंगुरी टेढ़ करब मुश्किल हुए, तब बहिनी घी का सोझे सोझे पिघलाई लिए गरमाई के। वाह बड़की जीजी वाह। अच्छा तो ललका चलत हई हमार बहिनी। हाँ जीजी हैं, चला भैया आवहिन वाला होइहैं। एनका मोटका को देखा जब तब है वही फोन मा घुसरी रही है, वही मोबाइल मा। मोटकी, या मोटकी। का बा अम्मा? अरे मोटका, तोहका कौनो टहल बूत नाहीं ना करई का? उहे मोबाइलवा लइके बैठी यहाँ कब भाई से? अरे अम्मा, कुल काम कइले है आज हम। आज भिनौखै उठी रहे 4 बजे, जानी अम्मा। 8 बजे ले पारी सुआवत ही मोटका, कहती है 4 बजे उठी रहे। ए हाँ अम्मा, हाँ यार, 4 बजे उठी रहे। अच्छा मोटका, जा देखा भाई, छते पे गोहूँ फैलाई गया है, डरवा का एकदम चलाए आवा, ताकि हाली झुराए जाए। अब बहुत ढेर टपाही न करा हमसे। अरे अम्मा, अबही की है चलाए के तब औती नहीं, तो यह जिनवा बैठती है, वह गोहूँ चलावे गए रहे। बहिनी। आइ गए, आइ गए भैया हमार, आइ गए। हमार भैया आइ गए, हमार भैया आइ गए। हाँ? नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते, खुश रहो। हे अम्मा, देखा, देखा अम्मा, हमार भैया खिचड़ी लइके आया है। पाए लागी अम्मा। ए जिया, नीके रहा भैया, बना रहा। हो वही वरिया गड़िया खड़ियाई दिया भैया, हो वही वरिया। हाँ भैया, हो वही वरिया गड़िया खड़ियाई दिया। अब भैया आवा कुर्सिया बैठा, कुर्सिया ले आई हम। ले बहिनी, ले आपन खिचड़िया। अरे भैया, हो वही वरिया खड़ा कर दिया भैया। बड़ा एकदम ठसा ठस भरा बा भैया, हमरे सबसे हिलबे ना करे। अरे बहिनी, तोरा नहीं भौजी बांध दी ही कुली। का तरह थोड़े दिया। अरे कौनो बात ही नाहीं ना बेटवा, अब थोड़ा लाए हुआ चाहे ढेर लाए हुआ, तोहार बहिनी तो खाए। अरे हाँ अम्मा, उ तो हइये बा। ए भैया, कुर्सिया बैठा। ले बहिनी, ले मिठाइया लाई ले। अरे ला मोटकी ला, मिठाइया हमें दे। आ देखा बहिनी, ये तो बूढ़ा हमरे के दहरस बेहद दिहाई। दलिद्दरिन कानी कहाँ का। ला मोटकी ला, मिठाइया दे हमें। हाँ ना लिया अम्मा, हाँ ना लिया। अरे मिठाई आए लाया है भैया, छेना आए का? हाँ अम्मा, हाँ, छेना हुआ है, वही मिल्किया के बाय। अरे आ भैया, हमरे मन का मिठाई ले आया है। अरे भैया, ये बूढ़ा एकदम हाँ ही नहीं है का? अच्छा भैया, रह जा, हम पानी वानी लेके आई थी, तब ले हाल चाल बतलाया अपन अम्मा से। अरे बहिनी, रहा दे पानी वानी लावे का। ए नाही भैया, अब हमरे खिए इतना दिन बाद आए हैं तो पनिया ना पीबा भैया? या भैया, तोहार मन का जलेबिया बनाए है। अरे ला आओ बहिनी, ला आओ तो फिर, हमरे मन का जलेबी बनाए है बहिनी, तो ला आओ। भैया लाई थी। और बतावा भैया, खेते बारी काम कैसे चलत बा? खेते बारी काम कुल ठीक है चलत बा अम्मा। नहीं बाबू आपन देखत है, हम तो रही थी सऊदिया मा। अच्छा अच्छा, अरे भैया, सऊदिया वाले बड़ा रुपया कमात है, सुने हई। अरे अम्मा, अब मेहनतिया के हिसाब से मिलत है और का। हाँ भैया, वो तो हइये बा। और बताओ भैया, घरे के हाल चाल भले बा? समधिन हमरे भले हैं, हमार समधी भले हैं? हाल चाल का भले बा अम्मा, यह जान लिया कि दुख का पहाड़ फाट पड़ा बाय, यही सही हमरे घरे पर। अरे मोरे मैया, अरे का भवा भैया, कवन मुसीबत आई गए, दुख का पहाड़ फाट पड़ा बा? अरे अम्मा, का बताई, हमरे अम्मा के ही सही, हमरे अम्मा। का भैया, का तोहरे अम्मा? का भवा भैया, का भवा अम्मा, का भवा भैया? अरे बहिनी फुलमतिया, अम्मा के हार्ट अटैक के बीमारी धइले है बा। अब मोर माई बाचे ना। अरे मोरे मैया। हाँ? एक दाईं आई गा बाय हार्ट अटैक, डॉक्टर बताए हैं, और दूसरी दाईं हार्ट अटैक आई जाए तो अम्मा बचे ना। हाँ? जबले यहाँ जिंदा तबले यहाँ, कब आई जाए दूसरका हार्ट अटैक, कौनो पता नाहीं ना। अरे मोरे माई, अरे मोरे अम्मा। रोओ ना बहिनी, रोओ ना, रोए धोए कुछ हुए वाला नाहीं ना। अरे मोरे अम्मा, अरे मोरे अम्मा। चुपाई मारे रहो मटकी, चुपाई मारे रहो। रो ना मटकी, रो ना, चुपाई मारे रहो। ए बहिनी, अम्मा तइका बड़ी जोर मोहानी बाटे। और कहिस कि अपने बहिनी का लेहे आया, मोटकी का लेहे आया, लियाए लाया। और कहाँ कई रोज का अम्मा मेहमान ही बाटे, कवन पता कब अम्मा चली जाए। हाँ, चल खोए बहिनी, चल, चलू अम्मा का देख लेहे आपन, वैसे तहूँ सेवा पाती कैले है माई के 10-15 रोज। अरे मोरे अम्मा, अरे मोरे मैया, हमरे अम्मा का हार्ट अटैक बीमारिया काहे धारिस रामवा। अरे मोरे रामवा, ई हार्ट अटैक बीमारिया हमरे दुश्मनवा का धारे हुआ तई रामवा। औ जे हमरे अम्मा का दूसरका हार्ट अटैकवा आए रामवा। तो हमरी अम्मा चली जाए भगवनवा का लगा। अरे मोरे रामवा, ए मोरे रामवा, हमही का लई लियत्या हमरे अम्मा के बदली। अरे मोरे रामवा। अरे रोवा ना बहिनी, रोवा ना फुलमतिया, रोवा ना बहिनी, नाहीं तो बीमार होइ जाबी तहूँ। अरे मोरे रामवा, अरे मोरे मैया, अरे मोरे अम्मा, अरे मोरे माई। अच्छा ए मटकी, अरे बहिनी रोवा ना, रोवा ना, दौड़ हाली से तैयार होइ जा बहिनी, दौड़, धोती वोती बदल ले, दौड़, चली जा अपने भैया के साथे, अपने अम्मा का देखिया बहिनी, 10-15 रोज ले रहिउ। अरे मोरी बहिनी, बढ़िया आवत बा लाइन पे बहिनी। एक्टिंग बढ़िया करती रहो ना बहिनी। अरे मोरी अम्मा, अरे मोरे रामा, अरे मोरी माई। अरे रोवा ना मटकी, रोवा ना, रोए गाए कुछ मिले वाला नाहीं ना। दौड़ बहिनी दौड़, चली जा, आपन 10-15 रोज ले रहिउ, अपने अम्मा के सेवा पाती किहिउ। का करबू जब बेचारो भगवाने वैसे करत है उनके साथे, तो का करे बेचारो। अरे अम्मा, जो हम चली जाबै अम्मा, तो तोका खनवा के बनाई के दे मोरी अम्मा? अरे मोरे रामा। अरे मटकी, खाना पीना हम बनाई लेब रे बहिनी। तोरे अम्मा के लगे दुख बाय, पहिले जा अपने अम्मा का सेवा पाती कर। हम तो अबही भली चंगी हई। दौड़ दौड़, अब देर ना कर, दौड़, धोती बदल ले जा। चल बहिनी, चलै खोता, चल बहिनी। अब अम्मा का दवाई लइके जाए के बाटे अस्पतालवा मा। अच्छा भैया, रह जा भैया, चलत ही आई हम अपने अम्मा का देखै। अरे मोरी अम्मा। अरे बहिनी, ललकी जुगाड़ काम कई गवा बहिनी। अरे बहिनी, यस एक्टिंग करे कि बूढ़ा हमारे चुरकी सोटा होई गए। खुदै कहै लागी, जा मटकी चली जा। आ चलती है बहिनी, बढ़िया 15 रोज ले रहब, 15, 16, 20 रोज ले, हाँ बहिनी। नैहरे में बैठ के बहिनी बढ़िया बना बनावा खाओ, भौजाई के बना बनावा। मौज करब बहिनी, खिचड़ी के रोज मेला देखब, तब ओकरे बाद बहिनी आउब बहरी के, हाँ। तब ले बूढ़ा आपन बनावे खाए, भूजे कौरे। बहुत फीह निकालती रही बहिनी, कहूँ नून नाई जनात बा, कहूँ मिर्चा नाई जनात बा। अब अपने हाथे के बूढ़ा बनइहैं, और मजे से खइहैं। हमहू बहिनी चली मौज करी नैहरे मा।